सब्जियो बन गया बाटे और फरवो तैयार होइ गया बाटे। हाँ, और सिर्फ फरवा रख के उबाल के रखे बाटे। हाँ, फिर चला जाई सफरे ऊपर हमरे लोग। हाँ। हाँ हो हमार जिज्जी, आ ये जिज्जी, एक बात कही, आ जिज्जी, गठौती कौनो गहना वहना करवावा ला जिज्जी। ये जिज्जी, मन नाई लागत बा जिज्जी, ई देखत ही फरवा ना तो खाए मन कहत बा जिज्जी, तो गठाओ गनवा की मना ऐसी हटा है जिज्जी हो, कौनो और मना लाग रहा है जिज्जी हो। हाँ जिज्जी, हमें पता नहीं कब चंद्रमा निकलिया है, तो हमरे लोग पूजा करब, तब तक गौते ना जिज्जी एक आध गाना। काहे नहीं ललका देखाना बहिनी, गाई थे गाना हम। गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज करवा चौथ है, गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज करवा चौथ है। गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज करवा चौथ है। वर मांगा वो अमर सुहाग, खुल जाए अपने भाग। भाग कम ना हो पिया की प्रीत, आज करवा चौथ है। भाग कम ना हो बलमा जी की प्रीत, आज करवा चौथ है। गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज करवा चौथ है। हाँ, गाओ गाओ सखी आज मंगल गीत कि आज करवा चौथ है। गाओ गाओ सखी मंगल गीत कि आज करवा चौथ है। अर्घ करो और दीप जलाओ, गोरी के अक्षर से सेनुर चढ़ाओ। हाँ, अर्घ करो और दीप जलाओ, गोरी के अक्षर से सेनुर चढ़ाओ। हाँ, दही बसाता के भोग लगाओ, कहीं शुभ घड़ी जाए ना बीत कि आज करवा चौथ है, कहीं शुभ घड़ी जाए ना बीत कि आज करवा चौथ है। कहीं शुभ घड़ी जाए ना बीत कि आज करवा चौथ है, कहीं शुभ घड़ी जाए ना बीत कि आज करवा चौथ है। ओ, गाओ गाओ सखी आज मंगल गीत कि आज करवा चौथ है। हाँ, गाओ गाओ सखी आज मंगल गीत कि आज करवा चौथ है। हाँ, गाओ गाओ सखी आज मंगल गीत कि आज करवा चौथ है। राम जाने दीदी, सही में बहुत मस्त गाना गाए, भगवान जाने कहा था ई। ए दीदी, अब चला हुआ, चला तैयार हो जाए दादा, चलो निकले वाला बा दीदी। आ दीदी चला जल्दी से दादा। हाँ, हमार दीदी तैयार होए में टाइम लागी। चला, चला ललका देखन, हाँ, चला, चला तैयार हो बहिनी। चला हमार दीदी। वाह, हमार बड़के दीदी, राम जाने भगवान जाने कहा थे दीदी ना, अगर जो बड़े जने होते दीदी, तुम्हें देख के बेहोश हो जाते दीदी, बेहोश हो जाते। हाँ। अरे रहे दे, रहे दे, चिढ़ावे के ठीक बाटे, हमें पता बाटे हम बहुत खराब दिखत है, तनन से खराब दिखत है, हाँ, हमें पता बाटे। रहे दे, ज्यादा मस्का लगावे के, हाँ। अरे नहीं, हमार जीजी, ललका जीजी बिल्कुल सही कहा थी जीजी, एकदम कहर बरसावत है, कहर जीजी। राम जाने सही में बड़े जने होते ना जीजी, तुम्हें देख के सही में बेहोश हो जाते जीजी, इतना जैसा लागत चदवा ही उतर के आ गया बाटे, हाँ। कहत है ना ललकी देखनैया, राम जाने हमार मजाकिया उड़ाए ना, हाँ, कहत है गुस्सा तो दिलाए ना तन्ने। सही में हम इतना सुंदर लागत है रे। तन्ने बहुत सुंदर लागत है, हाँ। राम जाने हमार देवरू देवर जी होतिन ना, तो राम जाने फिदा हो जातिन तन्ने के देख के, हाँ। ये जिज्जी, राम जाने सही हमरे लोग के मनसेधु लोग होतिन तो बहुत सही रहते जिज्जी। उनके लोग के फोटो देख देख के पूजा करे के पड़त बा, बताओ। बस होतिन फेस टू फेस देख के पूजा करतिन जिज्जी, बड़ा मजा आवत नहीं जिज्जी। काव करही के बाटे ललका देखना है। अब जौन होई गे, होई गे, अब की बार ना आ पाइन। कहत रही ना आवे का एक दिन के पापा, लेकिन आए नहीं पाइन। अरे जीजी, जल्दी नहीं, जौन सोचे रहत न होबे नहीं करत है, हाँ? सही कहत है ललकी। ए जीजी है, देखा चदवा कितना खूबसूरत लागत बा जीजी, राम जाने देखा तो एक बार जीजी। हाँ, देखना है, आज के दिन हो तो चमकी है हमरे लोग के खानी। हाँ जीजी, बतिया तो सही कहू। ए जीजी, चलो एक आध गाना गाए वाए दिया, फिर मना दनाए के फिर पूजा पाठ बरत तूरा जाए, देख देख फोटो, हाँ। हाँ, हाँ, देखना, हाँ, बिल्कुल सही कहू बहिनी। चंदा मामा रे आइन परे आइन नगरी हमरे आइन हो। चंदा मामा कब से हम असरा लगाई बैठी। मीठी नजर ना आई हो। चंदा मामा कब से हम असरा लगाए बैठी, नजर ना आई हो। चंदा मामा आई हो, झलक दिखाई हो, असरा लगा के बैठी हई हो। पतोहिए, चंदवा निकल तो गए बाटे, अब पूजवा कइले चले। ए करवा माई, बस तोहसे हमें यक्के बिनती बाटे, हमरे परिवार के खुशी खुशी रखे रहे। हाँ, हमार परिवार हमेशा खुश ही रहे। हाँ, कब्बो दुख तकलीफ ना होए हमरे परिवारन के। हमार पतोहिए खुश रहे, हमार बेटउए खुश रहे, सब हमार खुश रहे। भगवान करवा माई, अब कुछ नाहीं मांगत ही तोहसे। हाँ, ए करवा माई, आपके कृपा से तो हमरे झिनकू के नौकरी लग गए तोहसे। तब की बार भूखे रहन त मांगे रहन कि हमरे झिनकू के नौकरी लग जाए, हमरे बनवारी के तबीयत पानी कुल ठीक रहे। हाँ, जौन जौन तोहसे तब की मांगे रहन पूर है के करवा माई, बस आपन कृपा ऐसा हमरे लोग के ऊपर बरसाया करे करवा माई। ए करवा माई, हमरे घर में ऐसे शांति रहे, हाँ, कबो अशांति ना होए करवा माई। आपके कृपा से कुल बाटे हमरे पास, बस आपे के कृपा चाही करवा माई, आपन आशीर्वाद हमरे उ लोग के ऊपर बरसाए रहो करवा माई। हमरे कल्लू पापा बहुत अच्छा है, मानत जानत हिन हमें। हमरे कल्लू के तबीयत पानी पूरा ठीक रखियो, हाँ, हमरे लोग के दुख हर लियो करवा माई हो। ए करवा माई, हमरे परिवार के हमेशा खुशी ख्याल रखे रहो, हमरे तीनों देवरान जेठान के खुशी रखे रहो, कब्बो कब्बो लड़ाई झगड़ा ना होए हमरे तीनों जन के। हाँ, एकता बना रहे करवा माई, बस और कुछ नहीं तोहसे चाहिए। हाँ, बस ये कृपा बरसा दियो हमरे लोग के ऊपर, ये आशीर्वाद दे दियो करवा माई, और कुछ नहीं चाहिए। चल ठीक बा पतोहिया, होई के पूजा पठवा, चले चल अब बरतवा तूर ले, ठीक बाटे, पानी वानी पी ले। हाँ अम्मा चलो।